सुना, कहत रहन कि अबकी दिवाली का घरंदा ना बनावा जाए लड़कवन खाती। हर साल आफत करत हिन, तो अबकी सोचन कि बना देवा जाए, लड़कवा रोवा चिल्लात हिन। अरे हाँ, तो बनौतू नाहीं देखन, हाँ, कौन में खर्चा बाटे कि सीमेंट है, मुअरंग उरंग गिट्टी उट्टी लागी। जा एक तसला माटी ले आ पत्नी नैनी तलवा में से, आउ ईटा से बनाए दे, ओका पेंटिंग वेंटिंग कर दे, रंग में कलर वलर कर दे, बस और का, बन गए घर। हाँ बड़की जिज्जी, घरौंदा बनावा जाए अबकी, हमरहू पचन झीन झीन रहे तो घरौंदा बना बना खेलत रहेन। और जिज्जी, घरौंदा बनाए के लड़कन के साथे हमरो सब खेल लेवा जाए, शौक पूर हो जाए हमरे सबका। जिज्जी हो, चलो काम बूत टहल कर लेवा जाए और चली ताले में से माटी ले आवा जाए हमरे सब। कहाँ जात है तीनों मिली? कहूँ ना सासू अम्मा, जात है तलवा माटी लेवे, घर घरौनी बनाए दी लड़कवन खरते दिवाली में अबकी। चलो ठीक है, जा माटी ले आओ, लेकिन चलो वहाँ घरा लीप ऊप दिया, जहाँ जहाँ पेंट करे लायक बाटे पेंट वेंट कर दिया। अब पेंट कर देबू, जौन थोड़ा मटिया अटिया उभरा बाटे ना, वो सही हो जाई तो सुंदर लागे लागी। लाइट वाइट लगा देबू, एकदम जुग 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 करी, लक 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 करी। अरे सासू अम्मा, पेंट वेंट करे खातिर पेंटर बोलाई लेव, हमरे से पेंटर करी? हाँ, नहीं तो पेंट वेंट करे आवत नहीं है तो बोलाई लिहू। काहे रे, हर साल तीनों मिला कह दिया थे, कह दिया, जस उल्टा सीधा कह पाओ कह दिहू। बनवारी से मंगा लिहू कलर और कह दिहू कलर। ये तो और है, काम में काम बढ़ा रहते हैं, नहीं तो। यहाँ की पेंट वेंट करे के बोलाए ली, एक दिन के मजूरी दे दी है। का रे, तीनों को तीनों मिले मुँह टेढ़ कइ लिहो? अरे नाई अम्मा, ऐसन बात नाई है, काम धंधा ज्यादा रहा हम पंचन के यहाँ। देखो कच्ची वाली दू दू तीन तीन घर बा, लीपा पूरा वसारा दुआरा मुहारा, फिर पक्के वाले झारा पोछा बहारब। अब अम्मा पेंटर वाले के बोलाए ले तू, एक दिन के मजूरी दे दिया तू, अपन रंग के चला जात। हलवाई के बिटिया लोग, खाली तोहरे पंचन ना बैठ बैठ खा दू दू तीन दिन धरिया, हाँ, काम धंधा नाई सपरत है। मजूरी दे के घर पेंट करवाए, हाँ, हलवाई के बिटिया लोग खा खाए पसरी रहबू, पेंट नाई कर सकती हूँ। अच्छा ठीक बा अम्मा, चलो गुस्सा ना, जस उल्टा सीधा कह पाए हमरे सब कह दिया बा। हाँ, जस बने तस कर दी हो, लेकिन जानबूझ के ना बेकार करी हो। जाए बनवरिया के पैसा वैसा दे दी, जाके पेंट वेंट ले आवे हरैया से। ई बुढ़ौंची तो काम में काम और बढ़ा रहा था, सोचे रहे घरौंदा बनाइबे आज, ई मारिस पूरा मुड़वे खराब कर दी। इनके पेंट के भूत चढ़ा है। अच्छा ठीक बाटे, हम जाती भैंसी के लगा गोबरा भर के फेंक आई घुरवा पे। हाँ, जो जो फेंक के आ जल्दी। अब चलो बड़की जिज्जी, घरंदा के काम कैंसिल करो, अब चल के पेंट वेंट करो, नहीं तो बुढ़िया के दिया हुई सर जर जाई। सोचे रहन कि आज तीनों जनी मिलके घरंदा बना ली, लेकिन ये बुढ़िया भतार काटी है, एक एक काम ओढ़ाए रहा था। चलो कौनो बात नहीं है, जौन बुढ़िया कहे से ओका तो करही के परी। चलो जल्दी जल्दी काम झाड़ू वाड़ू लगाई लो, हम बर्तन वर्तन माज ली, मंगाओ थे बुढ़िया पेंट। चलो रंगे वहाँ ड्यूटी लगाओ। ए बड़की जिज्जी, हम कहा थी लाल पेंट कर दे तू तो औरो अच्छा लागत है। अरे नाई देखन, हाँ, माटी के कच्ची दवाल हुआ तो ई ऑरेंज ऑरेंज ना ये पहे सूट करी। हम तो कहत रहन कि लाओ लीप दी, लेकिन बूढ़ा कहें कि नाई लीपो ना, पेंट कर दे, थोड़ा अच्छा लागी। तहिना तो ये कलरवा कर दे तो ना सुंदर लागे, मैच करे। अरे बड़की जिज्जी, करो करो, ये कलरवा नीक लागत बाटे। ए बड़की जिज्जी, दीपावली तक ना आपन घर एकदम चमकाए देक बाटे, हाँ, कि टोला मोहल्ला भर में बस आपन घर चमके, हाँ, इतना चमकाओ हमारे जिज्जी हो। अरे तब चमकौतू नाही का, हम मना करे ही? जेका जितना मना करे खूब चमकाओ थई के। ओ आई है दिवाली सुनो जी घर वाली, ओ आई है दिवाली सुनो जी घर वाली। मैंने अपने घर को चमकाया है, मैंने अपने घर को चमकाया है। अरे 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 अरे, सजना मेरा खुश हो गया है, सजना मेरा खुश हो गया है। गाना तो बहुत बढ़िया बनाया देखनहिया। भैया बाबू लोग, आप सबके घर में पेंट वेंट के रंगाई शुरू हो गई है ना? का करे बहनी, प्लान तो घर घरौना बनावे के रहा, लेकिन हमार बुढ़िया कहिस कि पेंट करो तो ही भिड़ गए ने। अरे बड़के जिज्जी, गौतू भला भनाई के तो कौनो गौनई, पेंटवा करे मजा नहीं आवत है, छुच्छे छाछ। अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो, रजऊ कहाँ रहो, बलमू कहाँ रहो, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो। तोहरे दुआरे एक शीतला के पेड़वा, तोहरे दुआरे एक निमिया के पेड़वा। खाइला शीतला कसम रजऊ कहाँ रहा, खाइला शीतला कसम रजऊ कहाँ रहा, खाइला शीतला कसम रजऊ कहाँ रहा। अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, हो अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा। मने इतना देर हो गया, तोहरा तीन तीन जनी जुटी है, अभी नहीं इतना पेंट भय है। अरे अम्मा, कहे तो रहन कि पेंटर के बुलाए ले तू, तो एक दिन में रंग उठत है। अब हम पंचे दू चार रोज लगइबे हम है, अब करे थोड़ी ना आवत है, ब्रश पकड़े सहूर ना या तू पेंट करावत है यू। अरे अम्मा, टाइम तो लगबे करी, अब आवत है ना पेंट करे, तो गावत बजावत ये करत है पेंट। अच्छा करे रहो, दोनों जनी करे रहो। ई डब्बा पकड़े घुघटारी का खड़ी बाटे, ई घर के काम करे, घर के टहल करे। अरे अम्मा, जनते हो, तीन तीकड़ महाबीकड़। अब अकेले घर में हमार मन ना लागी काम करब। जहाँ बड़की जिज्जी रहती ना, हमार मन वहीं लागत है। जहाँ बड़की जिज्जी रही है, वहीं हमहू रहब। अब पेंट करत हैं तो हमहू ही रही, डब्बा पकड़ के खड़ी है, या निकल निकल करत हैं। अच्छा, खाना वाना बना के धइ दे है कि नाहीं धरे है? कैसे खाना है अम्मा? कैसे खाना? मने पेंट करावत हो तू, मजूरी देबू नहीं तो खाना तो अम्मा तुहके ही बनावे के पड़ी। अम्मा, आप तीनों जनी हमरे सब पेंट करत हई, तोहार मजूरी बचावत हई, तो खाना तो अम्मा तुही के बनावे के पड़ी। हम तो नाहीं कह रहे कि खाना पीना बिना बनाया पेंट करो। अरे, खाना पीना बनाए के ले आके पेंट कर दिए। हाँ, तो उन्हें बुढ़ंचो के खाना पीना ना बनावे के पड़े। अरे अम्मा, देखनैया मजाक कर दिया, खाना पीना कुल बन गया बाटे। जा निकाल के खाए ला, अगर तुम्हें भूख लाग हो तो। का घुघटाही, तोका मजाक करे में बहुत नीक लागत है, हाँ? बताई तोका हम, बताई तोका हम। ये हमरे पेट में चूहा कूदत बा, इन्हें मजाक के परी बाटे। अम्मा, चूहा कूदत है ना, तो जा, जा निखारा अपन चूहा, जा। देखत है भैया, अबहिन औते है पेंट कर, अब बूढ़ा आ गई, कही के रे अबहिन पूरा नहीं कर। अरे भैया, हलवा थोड़ी ना हुआ है, और हलवा कहाँ इतना जल्दी हुआला, भत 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 पाकाला। तो भैया बाबू लोग, हमार दीपावली की तैयारी वाला वीडियो कैसे लाग? अच्छा लाग हो तो वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो। ऐसे ही मस्त मस्त वीडियो आप सबके पास पहुंचा करी।